महकई लाग अंगनवा ना। पहिली बूंद पड़ी धरती पे, महकई लाग अंगनवा ना। साजन मोर घरे अब अइहैं, बड़ा निक लागई भवनवा ना। बड़ा निक लागई भवनवा ना, बड़ा निक लागई भवनवा ना। पहिली बूंद पड़ी धरती पर, महकई लाग अंगनवा ना। साजन मोर घरे अब अइहैं, बड़ा निक लागई सवनवा ना। आज इहे मन कहत बा बहिनी, खूब नाची नाची गाई कजरी, आ खूब यही पानी में भीजी, खूब भीज भीज नाची गाई। हाँ बहिनी, आ जान ला कि आज जियरा जुड़ाए जात बा, जुड़ाए। बहिनी, गजब का भगवान बरसत हैं आज, गजब का। अरे भड़कई जिज्जी, तू तो बहिनी बहुते मजा करती हो। अकेले अकेले, हमरे लोगन का तो पूछबे नहीं किहू कि लावा बारिश महिया उन्हू लोगन का बुलाई ले। अरे ललकी, हरे आओ, आ तो उन्होंने भीज ले। अरे देख कितना मजा आवत है। अरे बहुत नीक लागत है, बहुत। हमार तो इहे मन कहत है कि सारा दिन ऐसे हम यही मा पर नाचा कूदा करी, ऐसे भीगा करी, बहुत मजा आवत है ललकी, आओ। बड़कई जिज्जी, तुम्हरे लगे एक ठो काम से आई रहे हैं, देखत है तुम यहाँ भीज रही हो। तो का भाई, आओ पहले तहूँ भीज ले, आओ, आओ सब मिलके यहीं भीजा जाए बढ़िया। कि सहेला रात ही तब बहुते मजा आवत है, बाद में आपन अब जौन कहे खोए तौन कहि ले, आओ। ए बड़कई जिज्जी, हमहू आई गएन। पता तो तोहरे लोगन भुलाइन जात हो। ए नहीं, नहीं रे दखिनाही, तोका कैसे भुलाई जाबे? अरे हम तो निकली रहेन कौनो टहल करे, देखेन तो दऊ महाराज बरसत रहे, तो हम कहेन लावा जब निकली नहीं है तो भीजी ले तंची के। हाँ बहिनी, आज के मजा जान ला पूरे बरसात महिया कब्बहु नाई मिला, कहियो नाई मिला। तो भीजे महिया कितना मजा आवत है। हो सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? ओ, कवन दरजिया ई कैलस सिलाई, कपड़ा के भीतरी से देता देखाई। काहे बूझिला नाही हमर दुख राजा जी, रउआ बूझिला नाही हमर दुख राजा जी। लगाई देही, लगाई देही चोलिया के हुक राजा जी, लगाई देही चोलिया के हुक राजा जी। ओ कवन दरजिया ई कैलस सिलाई, बाटे सकेत हुक कैसे फंसाई। काहे बूझिले नाही हमर दुख राजा जी, लगाई देई, लगाई देई चोलिया के हुक राजा जी। हे ललका जिज्जी, बड़कई जिज्जी से कहू जो बाटे जोने बतिया ताई आए रहन प्रेस अबही। ए, अबही कहाँ बतलाएन रे? अबही नाई बताएन बड़की जिज्जी से, अब्बे बतावत है। आई जिज्जी देखत ना हो, कितनी खुश भई आज, यही पानी में भीज भीज नाचत है। आज इनका कचुम्मा निकलवावे खोए ललका जिज्जी, हम तो सोच लिहे है, आज कौनो न कौनो उपाय जरूर लगावे खोए अपने सबही। ए बड़कई जिज्जी, हम का कहा थई, काहे ना चलो तू तंची झुलुआ उलुआ झूल लिए जाए अपने सबही। हाँ बड़कई जिज्जी, आज हम देखे ना गोबर बहाई के अउतिन रहे, तो देखे ना गाँव के सभे बिटिया बहिन जुट के सब बड़की जिज्जी वही रोटवा वाले पे जोन पेड़वा बाटे, वही पे बड़की जिज्जी बहुत बड़ा का झलुआ पाउंगत रहा। देखे सब बिटिया बहिनी गाए गाए और जोन बाटे झलुआ उलुआ झूलत रही बड़की जिज्जी। हे बड़कई जिज्जी, चला ना, बहुत मन कहत बा झुलुआ झूले के बड़कई जिज्जी, तुम्हरे बिना अच्छा नाई लागत हमरे सबका। अबही चला के तो हमरा मना कहत बा रे ललकी, मुला का करबे करी, अब्बे तो बूढ़ा जानी पाई जइहैं तो बहुते बहिनी रिसिही पाई जइहैं। खाना पानी हम नाई बनाए हैं कुछ। बड़कई जिज्जी, खावा पानी आपन बादी में बनैली हो, कौन यही लागे जरूरत होत बा खावा पानी के, के कहे यही सुबहिया भूख लाग गवा। बड़कई जिज्जी, अबहीं हमरा लोगन नाई बनाई है खाना पानी। नहीं, हम तो अबहीं आज सुबह से कुछ नहीं किहे है, बस उठ के नहाए धोए के उहे एक बुआ चाह बनाए के पी लेन है। चला बड़कई जिज्जी, हमेशा कामन कामन तू लाग रहा तू, भिड़ा ही रहा तू बहिनी। और चला थोड़ा झलुआ अलुआ झूल के आवा जाई। हाँ, मौज मस्ती कइ लेक चाही थोड़ा बड़कई जिज्जी, सावन के बहार चलता है। हाँ बड़कई जिज्जी, सही कहत है ललका जिज्जी, चलो सब जनी झूल लेवा जाए बड़कई जिज्जी, तंची मन मनसायन होइ जाए यही बहाना से। काम का का है, काम तो रोजे रहत बड़की जिज्जी, ई सब खतम होए वाला नहीं रही जिंदगी भरे। हे बड़कई जिज्जी, चल तोरा तंची पे झलुआ झूल लेवा जाए अपने सबही। चला बड़कई जिज्जी चला, ओन्ने देखे झलुआ झूल बड़की जिज्जी, बहुत जोर से मन कहे लाग बड़कई जिज्जी। बलौती नहीं हमरे लोगन का, बोला हम कहें जब तक हमारी बड़की जिज्जी नहीं आई है तब तक हमरे लोगन नहीं आओ। अरे चले तो हमरा मना कहत बरे, बहुत दिन होइ गए झलुआ झूले बहिनी। चल, चल आखे चल झूल के आवा जाए। नहीं हम ज्यादा देर तक नहीं झूलबे, बस तंची दुइ पौवा झुलाई दियो जाओ, ओकरे बाद चली आउबे हम। नहीं तो हमारी बुढ़िया जान जाए बहिनी, बहुत रिसी पड़ जाए। ठीक बा बड़ी जिज्जी, चला। चला बड़कई जिज्जी, आज तो तुमका हमरे सबही मजा चखाई के रहबे। चलो झलुआ झूले। हाँ, सही कहत है दखिनाही, लाई चला दे मोटका नहीं का। आज तो लागत है बड़की जिज्जी जाल में फंसिन गई अपने सबके। चली बहिनी झलुआ हमहू झूले, ललकी दखिनाही तो भाग गई, हमहू चली फटाक से झूल के आई है। अब बूढ़ा का मन में ही नहीं चले। अरे तो मन कहत है कि इनका मोटकना भैंसियों का है, यस कुचवाई, यस कुचवाई कि हाँ, ये नहीं जनी है यार। हाँ ललका जिज्जी, ये मारे हैं एकदम हमरे सबहिन के जियब, जियब दुश्वार कइ दे ही ललका जिज्जी, जियब दुश्वार। जेहन के देखा तेहन, जेहन के देखा तेहन। अरे देखा, मोटकी पतोहिया किस तरह के काम करा थी, मोटकी पतोहिया यस, मोटकी पतोहिया वस, पूरे, पूरे गांव जवार में मोटकिन पतोहिया, मोटकिन पतोहिया के गुणगान होत बड़ ललका जिज्जी। देखा तब हमरे बुढ़ंचा ताना मारा करत ही, देखा मोटकी ऐसन करत है, मोटकी वैसन करत है, मोटकी ई बा, मोटकी ऊ बा। तनिक मोटकना का कचुम्मन निकाल लीन जाए ललका जिज्जी, हाँ नाही तो। ओ ललका जिज्जी, खूब हाली हाली पेंग मार मार झुलाए रहा मोटकी का, नाही तो कूद के भागिन जाई अब्बे। तुम टेंशन ना ले दखिनाही, आज तनका मोटकना का हम झुलवा पर से उतर ही न देबे। खूब पेंगा मार मार झूला पर उड़ाए रहा, खूब पेंगा मारो ललका जिज्जी, जौने मोटकी का दांव ना लागे जो बाटे कूद के भागे खातिर। तो मोटकनो हरे कूद के भागी है ना दखिनाही, तो इनका टांगरिन टूट जाए, टांगरिन, हाँ। तो मोटकनो का ऐसन झुलावा जाए, ऐसन झुलावा जाए कि पूरी जिंदगी मोटकनो याद करी है। हाँ, नाही तो कि झुलुआ झूले रहन है। अरे का होई रे ललकी दखिनाही, तने एकदम सुपट मारी ले है, कुछ बोलत बतुआत नहीं है। अरे बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नहीं ना, झुलुआ झूला, झुलुआ तुम। ए बड़की जिज्जी, ऐसे सुने सुने अच्छा नहीं लागत झुलुआ उलुआ झूल के। बढ़िया गीत गौनई गावा बड़की जिज्जी। सावन के मौसम में देखा देव भगवान बरसत हैं बड़की जिज्जी। अरे ललकी दखिनाही रे, तन्हे नहीं जानते। अरे बरसता पानी में झुलुआ झूलब ना, झूले में तो बहुते मजा आवत है, बहुते। कसम से कहत हई रे, आज तन्हे ना होते ना तो हम ई एंजॉय कब्बो ना कर पाए तो कब्बो। हाँ बड़की जिज्जी, हमरा लोगन के तो बहुते मजा आवत है ये बरसते पानी में झुलवा झूले में और पियंगा मारे में। बड़की जिज्जी, एक अच्छी गीत गौनई गा देता चटाकेदार। तो ठीक है, गावत है रे। नटवर नंदलाल गिरधारी, दई दा चीर हमारी ना। का बड़की जिज्जी, मारू पूरे मूड का सत्यानाश कइ देवाऊ तुम्ही। का कइ दिया रे दखिनाही? बड़की जिज्जी, हम कहन कहनो बढ़िया रोमांटिक सोमांटिक गीत गौनई गौतू, और तू तो पुरखा पुरनिया वाली गौनई चालू कइ दू बहिनी। अरे दखिनाही तो नाहीं जानते, बड़की जिज्जी का पुराने जमाने के गौनई आवत है, नए जमाने के गौनई नहीं आवत बड़की जिज्जी कहिया। अरे तो नहीं जानते ललकी, ई हमरे आज के जमाने के वो कजरी गीत होए, आज के जमाने के। जब हमरे लोगन छोटे छोटे रहे ना, तब जब झुलुआ पे जाई तो हमरे आजी वहीं बैठी रहे, तो वो नहीं गावे ई कजरी, हमरे संग झुलुआ झूली। अब बहुत नीक लागे सुनि के, तो हम कहे लावा आज हमहू गाई देई है। ठीक है बड़की जिज्जी, गावा गावा, जब तोरे आज के जमाने के होए तो गाई ले बड़की जिज्जी। हो कैसे खेले जाबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हो कैसे खेले जाबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। तू तो जात हो अकेली, संग में सखी ना सहेली। तू तो जात हो अकेली, संग में सखी ना सहेली। हो तुम तो जात हो अकेली, संग में सखी ना सहेली। हो छैला रोक लइहे, हो छैला रोक पतोहिया। अरे मोरे राम रे, लागत बा बूढ़ा बलावत है का हमका? अरे हमरे तो बड़ी देर लागत है, आज तो हम खाना पीना नहीं बनाइ के आएन है। अरे बूढ़ा जानत रही कि जात ही, कुछ सर सामान लावे, अब्बे आइ खाना पीना बनइहैं, बतउबो नहीं भएन बूढ़ा का अपने। कि देखी नहीं, झूला तंची रोक, हमका उतर के जाए दे रे, नहीं तो हमार बुढ़िया बहुत गुस्साई जाए। चुपाई मार के बैठो, झूलो मजे से बड़कई जिज्जी। हाँ, तुमहू एतना डेरात हो भाई जन बाटे, आधी उमर बीत गई, एतना तके बूढ़ा टूढ़ा के डेरात है। बड़कई जिज्जी, हमरे लोगन के देखा, न बूढ़ा के डेराई, न टूढ़ा का। अपने मन मर्जी, जवन मन कहे तवन बनाओ, जवन मन कहे तवन खाओ, और ना मन कहे तो ना बनाओ खाओ, न केहू बोले वाला, न केहू डोले वाला। अरे भाई, तुम्हरे लोगन समझतू नहीं, तुम्हरे लोगन के सास ससुर केहू है नहीं, अपने मन मर्जी के है तुम्हरे सबही। हमरे भाई परिवार है, सास है, ससुर है, हमरे भरा पूरा परिवार है, तो हमका भाई सबके हिसाब से चले के पड़त है। अपने मर्जी से नहीं चल पाइत, समझू कि नहीं तुम लोगन की जैसन। ए, झूलो बड़की जिज्जी, झूलो, इतना ना डेराओ भाई, झूलो, अब्बे चली जायो। अब्बे हमरो संग चलबे का, पूरा दिन यहीं झूलबे करबे का? अरे ललकी, हमका जाए दे, नहीं हमरे बुढ़िया बहुत गुस्साई जाए। दोपहर होइ गया भाई, देखो हम खाना दाना कुछ नहीं बनाए हैं, हमरे बहुते डर लागत है भाई, बहुते। ए मोटकी, तुमका हम घर मा हेरत हई, और तुम इधर आइ के झूला झूल रही हो, खाना पीना नहीं बने का मोटकी? अरे, अरे सासू अम्मा चलत हई, इन्हीं ललका मझिला जन बाटे दोनों जनी कही कि चलो बड़की जिज्जी झुलुआ पर आए, चलो झूल लो। तो हम बहुत दिन से झूले नहीं रहे सासू अम्मा, तो ई खातिर हमहू चली आए, हम कहेन चलो 2 मिनट झूल लेई। मुला हम भुलाए गेन कि आज खाना नहीं बनाए है। सासू अम्मा चलत हई, चलत हई सासू अम्मा। अब नहीं चले का है, अब तू आज से पूरा दिनों रात झलुआ झूलो, जितना झूल पाओ उतना झूलो, घरे जाई, जाहिन का नहीं ने तुमका। हर खाना पानी सब बंद होइ गया आज से, अब झलुआ झूलो। हाँ? कनो, तुम केवल मारे बिना, मारे बिना बौरान हो, मारे बिना। तुम्हरे ऊपर लाठी गोंजी नहीं गिरत ना, यही लिए तोरे बौराहट सरी है बस। ललकी दखिनाही के फरफंदे में तू पड़ जात हो हमेशा, तोहर मोट बुद्धि चलत नहीं, रुका बात तोहर बताइत है। देखो ललका जिज्जी, अब बूढ़ा मजा चिखइहैं बड़की जिज्जी का, अब देखम मजा आए खूब। अरे दखिनाही, देख अब्बे आज बड़की जिज्जी के ऊपर लाठी गोंजी गिरबे करे, हाँ। इनका मोटका भैंसियों के मोटाई झरिन जाए सब। चल रे छोटकी मझली, मार बढ़िया हाली हाली प्याना, पौड़ाओ झलुआ खूब, आज हमहू झुलुआ झुलबे, हम अपने मोटकी पतोहिया के साथे। अरे सासू अम्मा, ई का होई गे? हमका तो बहुत जोर से झटका लग गया सासू अम्मा। या कुछ नहीं मोटकी पतोहिया, अरे हम सोचेन तो झलुआ झूले गए है, तो लाओ हम जलेबी वलेबी छान के तोहका खातिर जन बाटे नाश्ता पानी कुछ ले आई, सुबह से तुम खायो नहीं है ना कुछ, यही खातिर। हम तो बहुत डेराने रहे सासू अम्मा कि आज तो हमार कुटाई होई जाए, तुम बहुत रिसिही परी होबू। अरे मोटका दुल्हन, इतना इतना जन बाटे डरे के कौनो जरूरत नहीं ना, हम बाघ वाघ नहीं है भाई, हमहू तुम्हार महतारी जैसन है, हम तुमका महतारी से कम मोहाई थे, बताओ सही सही। हम तो जान गए कि छोटकी मझली के चाल है तुमका फंसावे खातिर। हाँ, कि तो जौने तुम पीटी जाओ तो इन्हने मजा लिए ताली पीट पीट के। मुला हमका सब खबर रहत है। जानी थे मोटका दुल्हन, तुम अपने मन से कौनो काम नहीं करतू। इन्हने दोनों चुड़ैल हैं, जो तुमका बझाई लेती अपने बातें महिया। और छोटका मझिला, तुमका देखे में मजा आवा, हैं? अब चलो झलुआ झुलाओ, प्याना मारो बढ़िया बढ़िया, हमका सासु पतोह का झुलाओ, प्याना मारी मारी खूब। अब जब तक हम कहब नहीं ना, तब तक उतरी नहीं झूला पर से, नहीं तो तुम दोनों का ना टंगरी तूर देब, टंगरी बताई देन रहे हैं। अब तुम छोटका, खूब बढ़िया से प्याना मारी मारी झुलुआ झुलाओ हमका सास पतोहन का। आज पूरी दुनिया देखे कि मोटका सास पतोहन कैसे झलुआ झूल रही हैं, खुशी मनाएंगे। हाँ, आज मिसाल बने मिसाल हमरे लोगन का सास पतोह के। अरे सासू अम्मा, तुम तो बहुत ही नीक हो। चलो पहले जलेबी खाई लेवा जाए, नहीं तो ठंडी होई जाए, जुड़ाई जाए। चलो रे छोटकी मझली, तना ने जवन के है, तवन के है। चल, मुला तब हम तोहन पीछे नहीं छोड़ी दे। चल, चल, चल खाई लेवा जाए, ओकरे बाद तब अपन झलुआ लुआ झूला जाए सासू अम्मा के साथे। और बतावा छोटका मझिला हरे, तुम्हरे लोगन का मुँहा कैसे बावा है ऐसे भारे ऐसन? छोटका मझिला हरे, अपन अपन मुँह बंद कर लो, नहीं तो माछी घुस जाए, माछी। बहिनी, सासू अम्मा हमारी झुलवा झूले आई है बरसात महिया, और सब मिलके बढ़िया से झूलब। बहिनी, आपो सब झूलत जायो। हाँ बहिनी, अब बहिनी जलेबी उलेबी खाई लेई, तब वही लागे झूला उला झूली।